जिज्जी, आप क्या करने जा रही हैं? जात हई बहिनी, कंडा लावे। अबहिन खाना बनवे के बाटे, तोहरी के नाई हमें बैठे के नाई बा। तोहरे बूढ़ा हईन, हरदम तोका बैठाए रहत हिन। हमरे बुढ़िया बाटे, देखत हू, अब जैसे बैठत देख ले, तैसे धई के चिल्लाए लागे। और तोहरे बूढ़ा हमहिन के बिगड़ात हिन बहिनी। हाँ जिज्जी, ये तो हम देखते हैं कि दोनों सासुएं आपको ही बिगड़ती हैं, हमको कोई कुछ नहीं बोलता है। अरे, हम सहरातू हैं, ये तो है नहीं कि हम कुछ नहीं जानते। हाँ, हम जैसे अब आप कह रही हैं कि पता नहीं क्या कंडा वंडा, ये सब मैं नहीं जानती, लेकिन जब आप लोग सिखाएंगी तो सब कुछ सीख जाऊंगी ना। मैं देखती हूँ जिज्जी, आपको इतना काम करते हुए मुझको बहुत दया आती है। आज से जिज्जी ना, जो काम करना, अपने साथ हमको भी बुलाना, हम भी आपके साथ साथ में पूरा काम करेंगे, यहाँ बैठेंगे नहीं। नाहीं बहिनी, अब्बे तू हमरे साथे चलबू तो बूढ़ा देख लेइहें, जान ले 100,000 गारी देइहें। हम बहिनी कह लेब, लेकिन तोहका लियाए के ना जाबे। जब तोहका कहे होतिन तो लियाए के जाइत। हम तोहका ना कहब कि बहिनी चला हमरे साथे काम करा। तो क्या करेंगी सासू माँ, क्या करेंगी? अभी मैं खुद ही बोल दूंगी, मैं कह दूंगी कि मेरा बैठने का मन नहीं था। जिज्जी, आप कुछ पहनती वहनती नहीं हैं, देखती हूँ ना कुछ गटई में पहनती हैं, ना हाथ में पहनती हैं, ना पाँव में पहनती हैं, बस ऐसे बैठी रहती हैं। अब बहिनी ऐसन बाटे, तू सहरातू हो, तोहका का बताई, हमरे आदमी खतम होइ गए हैं। जब हमरे आदमी नाय हैं तो कैसे पहिनी? अब बहिनी अगर हम चूड़ी ऊड़ी पहिने लेब ना तो जान ले गाँव देसवा सब हम्मे थुके लागे। यही के मारे बहिनी नाय पहिनित। जिज्जी, ये कौन सी बात है? क्यों लोग थूकने लगते हैं? इसमें कौन सी बुराई हो जाती है? अरे, जिसका जो मन करे वो पहने। जाई बहिनी, लिहे आई, नाहीं तो खनवा ना बन पाए। अरे बहिनी, कंडवा लावे के बाटे वहाँ से बगीवा में से। ए कोयली, हियाँ का बैठ के करत है? आई हऊ बैठ के खाली हमरे पतोही के लगे, ओका सिखवे पढ़वे बैठी हऊ। नाही बड़की अम्मा, हम तो कुछ नाहीं कहत हई बहिनी से। जाओ जल्दी कंडा लइके आओ, खाना बनवे के देर होत, हियाँ बैठ के पंचायत करती हैं। सासू माँ, सासू माँ, मैं भी जाऊँ इनके साथ। सासू माँ, यहाँ बैठे बैठे मैं एकदम ऊब गई हूँ। तोका ना जाए के बा, आराम से बैठी रहा। मैं भी जाऊँ, मैं भी जाऊँ कहत हऊ, बैठी रहा आराम से। जौन हाथे मेहंदी मेहंदी लाग बाटे, सज धज के बैठी हऊ ना, चली जाबू दुइये दिन में, वही कोयला क नाहीं तुहूँ होइ जाबू। हम नाहीं सोचत हई कि हमार पतोह जाए खेते बारी काम करे, घरे दुआरे। बैठी रहा जब तक कोयला हईन करत ही। सासू माँ, ऐसे किसी को नहीं कहना चाहिए। अरे, उनका रंग ही काला है तो क्या करें? अब बेचारी अपने आप से थोड़ी ना काली हुई है, भगवान ही बनाए हैं उसको वैसे। सासू माँ, ये गलत बात है। ए कोयली, अबहिन बैठी है, जाए के लाए ना पाए है? जात है बूढ़ा, लाइत है। जाई बहिनी लिहे आई, नाहीं तो अब्बे हम्मे जिए न देइहें एक्कौ जनी। तुहिन कुल हऊ तुहिन। ये बड़की अम्मा हईन, अपने पतोही से एक काम नाय करवउती। तू दिन भर हमसे कहे रहबू, ये का करा, वो का करा। अच्छा तो बात ना दोहरावा और चल के काम करा। तोरे के बा आगे पीछे देखे वाला कि जो बैठी रहबू सज धज के? अउते भरे में दुइयो साल नाय बीता, हमरे बेटवा का खाई लुहू, अब आई हऊ सजे धजे। जात है सासू अम्मा, लइके आइत है। हे बहिनी छोटका, वो चौरा बनाए डर तो बहिनी बैठे बैठे। सासू माँ, हम भी जिज्जी के साथ जाएंगे। ए, जा तू ना जाबू जिज्जी के साथे, जा, तोका सिखाई पढ़ाई देहे बाटे, एक मारा तो कोयली बैठी रही है। चलो जिज्जी चलो, हम भी चलेंगे। नाही बहिनी, हम तोका लियाए के जाब ना। जिज्जी, कवन चाउर बनाई है? देखा तो लखा हुआ गुठला बहिनी आवत ही, देखा, अपना तो अउते ही, अपन बिटियो लियाए के आवत ही। ए बहिनी, देख ले, हमार जियरा सुलुग जात है, जाने ला। नमस्ते भौजी। नमस्ते, नमस्ते बहिनी। और बतावा, घरे हाल चाल सब ठीक बा? हाँ, हाँ भौजी, सब एकदम बढ़िया बा। अरे, कैसे गुठला बहिनी बिना बताए चली आऊ? केहू के लगे फोनो वोनो नाय केहू कि हम आवत हई। हे भौजी, अमैया नाय रहे है, बड़ा काम घरे रहा। हे, इहे जवन बाटे तहार एक ठो भैनवा, अरे मार चार दिन से चिल्लात बाटे। तो आजे चली जाबू बहिनी कि रहबू? हे भौजी, सोचत रहे है रह जाई दुइ चार दस दिन। ए बहिनी, रहे ते आए हो, लेकिन ये बताए के आए होतू। आज हमहू तैयार है नैहरे जाए ताई, वह बैग वैग धई के बैठी है। तो जातू न भौजी, बड़की भौजी त बटवे किहिन। नाही बहिनी, हमहू ये निकरत रहे। ये देखा, ये घरे में ताला वाला मार के दोनों जनी कहे, "आओ चली चार दिन ताई घूम आई।" पतोहे गई नैहरे, कहे, "चला हमरे सब घूम आई।" जानत हो बहिनी, अब अतोह पतोह होइ गई हैं, पतोहियन के रहे निकर नाई मिलते। बहिनी हो, अब आज तैयार है नैहरे ताई, आ चली जा तू, फिर दूसरे दाई चली आऊ हैं। जात है भौजी। गईन जिज्जी, चली रहीन हैं मुँह उठाए, जब होए तब बिटिया लइ लेइहैं, चल परिहैं नैहरे। यही ताई कहेन है बहिनी, यही ताई, ना तो हम कही त ना। हे दखिनहिया, हमार मन कहत बा, जाई चार दिन ताई हमहू नैहरे घूमी आई, सही सही चली जाई जाने। ए जा जिज्जी। ठीक बाटे, हम जात हई बहिनी, आ तू घर दुआर देखू। जान ले आज मोटका गईन घर छोड़ के। हम ये सोची थे कि मोटकी केतना दिन नैहरे पड़ी रहे। जब तक कि घरे रहत है बहिनी ना, तब तक कौनो चीज बनावे खाए ना देत है, हथवे लखत रहत है। अब्बा जैसे रसोईवा में जा कुछ बनावे, वहूँ जाए के पहुँच जाए। का दखिनहा बनावत हो, जरूर पूछ ले। अब मनावत है बहिनी लोग कि एक आध दुइ महीना नैहरवे रहत तो ठीक बा। भैया मोरे आइए नेवैया, हम नैहरवा जइबे ना। भैया मोरे आइए नेवैया, हम नैहरवा जइबे ना। यही दे दी आज अपने पतोहिया का, हमरे पतोही के कुछ नाई बा पहिने के। हे ला पनिया, मांगत रहो के पानी पानी रट लगाए रहो। धै दा दुलहिन, धै दा पनिया। अहे ये देखा तोका ताई काने मकई लाए है, अगर नीक लागे बहिनी तो लइ ल्या। अरे अम्मा, ये तो बड़ा सुंदर डिजाइन लइके आऊ है। अरे बहिनी, वह 25,000 का है जानू। आ देखत ही वही कितना बड़ा बड़ा मिला बा बहिनी, एकदम छोट छोट। अरे अखिए ना लागत बा। अच्छा लइए, लइए बक्से में धइ दे, केहू देख ओख ले, जो ओकर चोरवाई के रख। हाउ हमरे माई, भौजी ताई सोने के बनवाए बा का कनवा मकई, भौजी लइके खड़ी हैं। नमस्ते अम्मा, नमस्ते। ए खुश रहा बहिनी, जिया जागा, जुड़े रहा। कैसे दीदी अकेले बैग वैग लइके चली आओ, जीजा कहाँ रहे? हे भौजिया, तोरे जीजा ग रहन है के ड्यूटी पे, अब हमहू कहेन जाई चार छह दिन घूमी आई नैहरे, बहुत उबियाई रहन है घरा बैठे बैठे। ई मोटकी चार छह दिन ताई आई ब्या, एका मोटकी के देख लेइत है त हमार देहिया सुलुग जात है। ई कहत बा चार छह दिन रहबै। हे माई, ई भौजी ताई का बनवाए है सोने के आटे? अगर हम कहि देब अपने मोटकी बिटिया से सोने के आ, त अब्बे उ लइ ले, माने ना। नाही बिटिया, हे 50 रुपया के वहीं गए है के चौराहे कल्हिया, आ तोरे भौजी कुछ रहा ना पहिने के, तो 50 रुपया को वहीं बिसती बखिया से लइके चली आए है। वह देहन एक कहे देख डिजाइनिया निक के होए तो पहिन ले। हैंग होइ गए देखा, अब 6 मिनट अब हैंग होइ गए। और गुस्सा हमरे लागत है ककदाई है, जान ला। अरे, हम तो जानी माई सोने के आटा है। हाँ, सोने के होए भैंसियो, लइ ल्या, सोने के होए। इनका गदहियो का भैंसियो का यानी कितना लालच परी रहत है। ई मोटकी आई गई बे, आई गई बे, हमारी एक एक चीज टकटोरत रहे। ए दुलहिन, जा, जा तंची कुछ बनावा ना लावा, पानी लाए हो, बही में से माँ बेटी वो पी ले, पानी रहाई दो लावे के, जा कुछ बनावा ना ला। ए सासू अम्मा, आज हमरे भैया खिया हमरे भतीजवा के बर्थडे रहा है, तो उसे कल्हिये से कहे रहे कि सासू अम्मा के हम बिहान जाबे, कहे रहू हाँ। अब कहत हो जा कुछ बनाए लावा, यही ताई तो गऊ कनवा मके लइके आऊ है। अगर सासू अम्मा हम बनावे लागब तो देर होइ जाए, जात है हम तैयार होइके नैहरे, और दीदी आए हैं, कह दे अपन कुछ बनाए ले आए। हाँ, हाँ, दुलहिन सही है, कहत हो सही है। जा, जा तोका जाए के बाटे, हमार बिटिया आई बाटे, अब्बे अपन कुछ बनाए उनाए। हे भौजी, ले जे बैगवा धइ दा घरा में। अरे दीदी, का एहमे भरे हऊ, तहार बैगवा उठत नाय बा। ए भौजी, का ईटा पाथर भरे है, का इतना वजन लागत बा? ए, चार छह ठो साड़ी कपड़ा लाए हैं। लागत है दीदी, ज्यादा दिन ताई आए हऊ का? बहुत ढेर के भरे हऊ कपड़ा। नाही, नाही भौजी, अरे एक आध डेढ़ महीना रहब, और का रहबै। ए दुलहिन, जाती हऊ, आज जाऊ बहिनी, बिहान चली आऊ, नाहीं तो हम खाना बिना मर जाबै। नाही सासू अम्मा, अइबे करबे दुइ चार 10 दिन में। दीदी आए हैं, कह रहू मेर मेर से बनाए बनाए खियइहें। अब तो दीदी रहबे करिहें एक आध दुइ महीना। इनका मोटका के हम ना उबिवाए लेहत कहिन। हे बहिनी, हम यहाँ चुरवे बनवे ना आया है रोज। अरे एक दिन के बात बा, जा तू एक दिन हम बनाए खियाई देब। अब कहा हम हियाँ 100 दिन चुरई बनाई के खियाई, तो हम अपने घरे ना रही। हमहू आए है चार दिन सुख करे ताई, हियाँ बनवे चुरवे ना आए है। अहे दीदी, अब जात है दुइ चार 10 दिन का, चाहे चुरऊ बनाऊ चाहे ना। हे बिटिया, जा, जा, वो किचन में सब कुछ बाटे बिटिया, जा कुछ बनाए लावा, बहुत जोर से भूख लाग बा। जात हई माई, बनाई के लाइत है। हे देखा बहिनी लोग, इनके सबके, जैसे हम आए चार दिन ताई नैहरे, डोल गइन अपने नैहरे। अब हम हियाँ इनका चुरवे बनवे ताई रहब बूढ़ा का। पतोही के लाए लाए झुमका झलिया देइहैं। हमसे कहत ही पितरी के आ बहिनी, पितरी के, जैसे हम चीन्हत नाय हई। है जब पतोहिया के लायक पहिनावे के बाटे त अपन पतोहिया बनवे खियावे, हम बनाई खियाई देबे। हे बहिनी, कुछ बनाऊ कि बहिन ना, बहुत जोर भूख लाग बा बिटिया। हे बूढ़ा, बनवा खा और चाहे जिन बनवा खा, जानू, हमहू जात हई अपने घरे। कुछ दे ले खोए त पतोह बाटे तोहरे, आज तक हम्मे एक चवन्नी नाय देहे हऊ। जब आई थे तबे कही थे माई रे, एक ठे कौनो चीज दई दे मान के तोहरे गहना बा, लेकिन कुल गहना का जनी का कई डारू धीरे धीरे, काबू कहाँ बहिनी हमरे बा एक्कौ ठी। जानू, हमहू सोचे रहे जात है चार दिन नैहरे सुख करे, जैसे हम आए तैसे तहार पतोह निकर गए नैहरे, एक आखर त नाय रोक पाऊ है। जा बहिनी जा, जा जात हो तो। जाब तो हइये, का जाब ना, तू जानत हो तोहरे घरे रहबे, तोहरे घरे हमार बीते। हमरे ही बिटिया हईन, लेकिन हम इनका देखे नाय चाहित। मोटका जब होए तब अइहैं, कुछ ना कुछ मंगते रहिहैं। अपने पतोही के ना देई, इनका देई हम। सासू माँ, काहे के दीदी गुस्सानी है इतना? अरे बहिनी, खाना बनवे पड़ गया तोहरे दीदी का। ई तो सासू माँ सबक सिखावत रहे, सबक अपने दीदी का, और का हम फुरे नैहरे जात रहे। भैया बाबू लोग, वीडियो कैसे लाग, कमेंट करके जरूर बताया और लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूला। अपने नात रिश्तेदार में सब केहू भेज दिहो भैया, सब केहू शेयर कर दिहो।